अरे का भयो मटका, का मुँह फुलाए बैठी बाटे हो? कुछ पिरात उरात बाटे का? के कुछ बोलिस वोलिस बाटे? हाँ, कवन दिक्कत परेशानी बाटे? अगर जो कुछ पिरात उरात हो तो बताओ, जाई डॉक्टर के दवाई ववाई ले आई, तो अपन चल आराम कर ली, बाहरवा का बैठी बाटे। अरे का मुँह फुलाए बैठी रहब हम, का मुँह फुलाए बैठी रहब? जवन तोहरे अम्मा बाटी, हमार जीना दुश्वार कइ दिहे बाटे एकदम से हमार जीना। अब बताओ, धनतेरस आवत बाटे, कवन बगत बोलेन हम, कवन गलती बोल दिहे? इहे इतना तो कहेन, अम्मा हो धनतेरसिया आवत बाटे, कुछ दिवलिया कहिया मंगाए मंगाए लियो अपन नया वया सामान पूजे उजे कहिया। वही पहिया हम ग्रुप कर के लिए एकदम से ना। काव कहानी तोरे दादा हम्मा हिलाए दिहे बाटे बैग भर के, का कि जाके ले आई। जौन मर्जी कहे तौन जाके लेके आओ, आज के बाद हमसे कहू ना। मने हमार जीना मुश्किल होइ गया बाटे एकदम से ना। पता नहीं भगवानो कौने जन्म के बदला हमसे लेत बाटे कि हमें कहिया हमें सास दे दिए बाटे ना। अब बताओ हमार जीवन एकदम से नरक होइ गया बाटे। कान कौन दुश्मनी हमसे अदा करत बाटे भगवान? बताओ भला भाई। अरे भैया बाबू लोग, ऐसन कौनो दिन नाहीं बीतते कि जौन दिन झगड़ा झंझट ना हो घर में। हर दिन, हर दिन हमसे झगड़ा करे कहिया ऊ एकदम से ना खाली काल ओढ़े हेरत ही कि कौनो गलती मटका करे और उनसे हम लड़ी। पता नहीं कौन दुश्मनी बाटे तोहरे अम्मा कहिया हमसे, तोहरे महतारी कौन दुश्मनी हमसे बाटे। अगर जो इतने प्रॉब्लम बाटे तो कौन दिन राम दिए कहिया लावे कहिया। एक चक्कर गइन देख के चला आई ना, चार चक्कर, पांच चक्कर, छह चक्कर जाते देखे। अगर जो पसंद आई तब देख लेके होती, वैसे काहे के लेके चला आइन बाटे। अगर जो यही में यही करम हमरे से तुम्हारा कहे रावण है तो। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा। चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए और साइड में बेल आइकन की घंटी है, ओका प्रेस कर दिया जाए। अरे मोटका, तुहू परेशान होत बाटे हो। मने धनतेरस के सामान चाही ना, बताओ काव चाही, हम लइके चला जाइत बाटे। और अम्मा के फेर में ढेर ना पड़ी रहो, मने कई दिन के मेहमान बाटी, उमर होदार होई गए बाटी, कई दिन जीहैं और जे दिन दिहे तई दिन अपन जौन में मर्जी कहे तौन में कई लिए जौन है, ओकरे बाद कुल तोहरे तो होई। का इतना परेशान होत बाटे हो? अरे कई दिन जीहैं, कई दिन के फेर में ना रहो अपने अम्मा के तू। जे दिन जियत ही ना, तई दिन हमरे लिए नरक एकदम रहत बाटे। अब तुमसे का बताई, हमरे जियरा पे का बीतत है। सधवा सुबरवा ने हमरे सधवा करकचवा करत ही ना, तो हमें नीक नाहीं लागत है कि रोज रोज घर में करकच हुए। लेकिन अब का बताई, चार दिन जीहैं हुए, एक पैर उनके कबर में लटका बाटे, लेकिन हमें मार के मरिहैं हुए, जो मेर के करकती करत बाटी। तो जिज्जी हो, जब हमसे तू कही रहा अंदरवा लीपे उपे कहिया पूरा लीप उप जन बाटे, और देवी देवका के देवखरा उखरा पूरा सफुआ जन बाटे, और तुमसे हम कहन बताए दिलाओ, कपूर अगरबत्ती लवांग वांग कुलिया खत्म होइ गए बाटे। अब मना कहे तो दिवाली पहले मंगाए मंगाए लियो, नाहीं फिर दिवाली न चराई, और का ना कहो कि ललका सफाई भाई तो हमसे बतइबे नाहीं करी। यही बदे तुमसे आज हम बताए देन, जौन मर्जी कहे तवन करो। अम्मा से ना कहा देन तो अम्मा हड़की आए के अम्मा रख ली, कहीं जाती है भौजी, जैसे मर्जी कहे जैसे कहो, हमसे ना कहो हो। अब बताओ, यहू मेर बोल जात बाटे, मने अपना खातिर तो हम नाहीं कुछ मंगाई मंगाई बाटे। देवी देवता के घटा बाटे, सुबेरे नहाए धोए कहिया उठ के जलावे लाई जात है, वनहु तो जलावे जात ही। ई तो है ना कि वो नाहीं जलावे जाती। अब यही मेर के बोली हम, मैं बहुत बेकार लाग, हम कुछ बोलन वोलन नाहीं बाटे, वह बस खाली खाल बाय। अरे ए बहिनी, तू बूढ़ा से ना कहा जाओ तो वही तोहार भलाई बाटे। मने हमहू कहे ना धनतेरस कहिया सामान वामान लावे के, हर घर में सबके घर में नवा नवा सामान आवत है, तो हमहू कहें कि कुछ मंगा मंगा ले, जौन दिन हमें फटकार के भगाए कि का बताई तुमसे हम। अगर कोनो दूसर मेहरारू हुए ना तो भाग के चली जाए घरे, लेकिन ये निरहू कहिया मुँह देख कहिया हमरा यही बटन खाली खाली है। और का कही तुमसे अब हम? हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है कि तू ऐसा मेहरारू हमको दिया है कि तुमसे हम का बताएं, कोई भी दुख परेशानी होती है हमारे साथ हमेशा खड़ी रहती है, सबका अत्याचार सहती है पर कभी किसी को कुछ बोलती नहीं है। मैं धन्य हो गया। पता नहीं तुम्हारा ये एहसान हम कब चुकाऊंगा, कैसे चुका पाऊंगा, बट तुमने जो हमारे साथ किया भगवान, बहुत अच्छा किया। ऐसी सुतार मेहरारू हमको दे दिया कि हम तुमसे का बताएं, मन करता है तुम हमारे सामने आ जाओ तो हम तुम्हारा चरण धुल के पी जाएं। अच्छा चलो, ज्यादा ना फेंको। देखत बाटे तोरे अम्मा का कहीं बाटे, कौन मेर बोली बाटे, मने कौन गलत बोल रही लड़की। इहे इतना तो कहिस कपूर अगरबत्ती घटा बाटे, जौन मेर का ठोंक दी बाटे एकदम से ना। अरे यार, तोरे सब खाली फोकट में परेशान हो बाटे। चक्कर हम कहन कुल लाए के रख देबे घरा, तो काहे इतना परेशान होत बाटे? हाँ, एक चक्कर हमें लिस्ट बनाए के पूरा दे दो बाकायदा कि इहे इहे सामान घटा बाटे, इतना इतना सामान लेके आओ बाटे। अगर जो कोनो सामान घटी तो फिर ओकरे बाद हमसे बोलियो, हम लाए पूरा सामान रख दी बाटे बिहान घरे। अरे जिज्जी, तब कौने बात की परेशानी बाटे? जब भैया कहते बाटेन कि हम लायक कुल रख देबे, लिस्ट बनाए खाली खाल दे दियो, तो चलो अब घरा में देख ले जाए कौन कौन सामान घटा बाटे, का का लागी, तो वही हिसाब से ना अपन लिस्ट बनाए दिया जाए और लिस्ट बनाए के यहाँ दे दिया जाए, अपन लेके चला आई है। कौन परेशानी बाटे? अब तो कुल झंझटिया खत्म हो गया बाटे। अरे ए बहिनी, झंझटिया नाई खत्म भय बाटे। उ बुढ़िया जनती नाई, धनतेरस के दिन जौन बवाल करी, सबके घरे दुइ दिन का रहत एकदम चहल पहल रहत है, कौनो दिक्कत परेशानी नाई होत है, तो झगड़ा कल्ला नाई करत है। लेकिन जौन हरामखोर बेहार बूढ़ी मिली बाटे अपने कहिया कि निहायत करकच करी, एकदम घर में बवाल करी। उ तो मरे वाली हइयो बाटे, अब का सोचत बाटे कि दिवालियो दिने घर में लक्ष्मी ना आवे, यही नाते करकच करी, उ देखू चाहे तू। तो एक बात हमरो तो जान लियो जिज्जी, अगर धनतेरस के दिने बवाल करी हुए, तो इनके मुँहा वहाँ बड़ा बड़ा बांध कहिया रह जाए, ना घर में करियाई देबे। और तीन दिन ऐसे पड़ी रही भूखे प्यासे, तो ओकरे बाद इनके होश ठिकाने आई जाई। अगर जो अब कब्बो एहमेर करकच करी दिवाली दिने, पिछले दिवाली दिने जौन मेर करकच की रहा हुआ ना, अगर जो अब की की, तो फिर वही दिन उनके काम जानी। कहाँ बाटे छोटकी? छोटकी कोनो काम धाम करत बाटे? जौन ओका बताए के आए रहन, वो कमवा खतम किहिस कि नाहीं खतम किहिस? तै तो अपन खतम करके चली आए। ओहू बताए रहन, कहते कि बूढ़ा ना जाई कुछ कहे हुए, नाहीं तो बुढ़िया से ना उ लड़ी जाई। जनते बाटे अपने दोनों मिली बर्दाश्त करित बाटन, लेकिन तो नाहीं बर्दाश्त करत रहे। हाँ जिज्जी, हाँ, घरा कहे रहे पिछवा लीपे कहिया दिवलिया, तो घरा लीपत बाटे पिछवा दिवलिया, और कहे ना का बूढ़ा से ना कुछ ना कहे भाई जाई तू, नाहीं तो ये गुस्सा बर्दाश्त होत नाहीं बाटे, जौन कुछ कहे कोई हमरे सब कह दिया जाई। अरे भौजी लोग, तोरे लोग के देखित बाटन, कब्बे से नाई हमरे अम्मा के बुराई बतुआत बाटू। मने इतना जहर तोरे लोग के अंदर भरा बाटे, और एक जनी काव कहत बाटी, हमरे अम्मा कहिया धनतेरस के दिन हाथ गोड़ बांध के घर में गई हैं। अरे इतना हिम्मत होई बा तोर, हमरे रहत देखित बाटे काव कह लियत बाटे तोरे सब। हमरे अम्मा का बांध के करिएबो, देखब हमहू तो। अरे ललिका, देख लियो, देख लियो, जी आई के बाटी, ने पनो, बतुआए, अपने अम्मा के यहाँ पछ ले आई के बाटी। मने 4 दिन से घरे आके बैठी बाटी, ना को काम करे, ना को धाम करे, खाली खाल सत्यार बैठ के हुरे जाना थी, और एको काम ना करे कहो। मने आए बाटी घर अपने वैसे रहत रही, काम धाम नहीं करत रही हूँ। हाँ, ये ना आए बाटी बैठ के सत्यार खाए तू। काहे करे जाई? हमरे अम्मा के घर हुए, चाहे हम करी चाहे ना करी, तोरे से कौन मतलब बाटे? अपने घर तो हम करते रहन, नैहरों में यहाँ याद करी हम। और हमरे अम्मा के बारे में आज के बाद ऐसा मेर बोलू ना, अपने अम्मा के बारे में एको जुबान हम गलत नहीं कह सकित बाटे। मने हमरे अम्मा वहाँ क्यों लगी हैं? तोरे से बंगा तो गलती ना करो, तो काहे हमरे अम्मा तोरे लोग के बोले जाए, हाँ? ए छोटकी, ए, बहुत तोर ढेर होई के बाटे। अब चुपचाप मार के घर में जा, तोका नाहीं करे के बाटे कोनो काम, तो ना कर, लेकिन ते बोल ना पटर पटर। अब हम दोनों कमो करत बाटी, और ऊपर से ना सुनमो करे, कहाँ का इंसाफ होया आई? हाँ? और तया बाटे पछले उनके, चल जा घर में, भाग फटाक से नहीं। अरे भैया, हम्मे तो लागत बाटे, तुहे कुछ करा रहा है, खवाए पिए दे बाटे नन कुल, तबे तो नन कहिया गुड़गावत बाटे हो, नहीं तू नहीं देखत बाटे हो, कौन मेर जहर उगलत बाटी अम्मा के बारे में, कौन मेर कहत बोलत बाटी, तोहरे खेप पर्दा पड़ा बाटे का, तू नहीं सुनत बाटे हो। अरे ए ननदो, अब बहुत देर तार होत बाटे, चली जाओ, नहीं तो अब्बा हम भूल जाबे कि तू हमार ननद हो छुआट, और अब्बा हाथ उठाए देबे। एक बात एक आधो ध्यान रख लियो, अब ज्यादा ना बोलो। मने काव करा खवाए पिया दे वाले हमरे सब न हो, काव करा खवाए पिया दे बाटी। तू ना देखत बाटी कि तोरे अम्मा कौन मेर बोलत चलत बाटी, कौन मेर कहत ही। अरे तो भूल जाओ ना, तुहे के कहत बाटे कि तू याद रखो, भूल जाओ। आओ अब्बा 2 मिनट के अंदर याद दिलाए दिया कि फूल गया ना के हुए। अब्बा 2 मिनट में तहार गुस्सा पूरा चूर चूर हो जाए। ए ललकी, हम्मे तो लागत बाटे कुछ चाहत बाटे, दे दे का, और चली जाए चुप मार के आई, बिना पाए कुछ जाई वाई नहीं। अरे ए फूलगेना, चली जाओ, काहे हाथ हमार गंदा करवइबू? तोहरे ऊपर हम हाथ नहीं छोड़ा चाहत बाटे, चली जाओ चुप मार के तू। अरे आओ ना, डराई गई का तू हमसे? आओ, का भवा? चली जाओ तू पाइन जाओ, अब बहुत अति कई दे बाटू, तब ना सुनित बाटन तार वाली हम। अरे मार डारी, मार डारी, बतर काटी ललकी, हम्मे मार डारी, हम्मे जेब नहीं छोड़ी अब। हमारा तो गोड़वा तू डारी, सखिया फोड़ डारी, सवार मार डारी, दलिद्दरनी आई तो। नहीं, नहीं, ले भतार काटो, यह चाहत रही तू, यही बिना तरसी रही, पाई के बाटी अब ना, अब तो इलाके सोच रहा थोड़े कहिया, हमरे से किनारे आई मत लेना, एक बात का ध्यान रख लियो, जाए के अपने महतारी से ना बताए दियो ई बतिया तू। मार, मार लड़की, और मार चार घुसा, तबे सोच रही, मार, एक आध फाइट मारबे ना, तबे सोच रही। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन की घंटी है, ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग के नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।